जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो जो हमारे देखे वाले भैया, जौन दर्शक हैं, ज्यादा से ज्यादा कमेंट करब, लाइक करब शुरुआत कर दें। आपको चर्चित बहुत बेहतरीन अवधी समाचार आई गया है। आज की जौन प्रमुख खबर है, जौन प्रमुख खबर है, सुल्तानपुर जनपद से शुरुआत करते ही, एकरी बाद अयोध्या पूरे मंडल का खबर बताउब, फिर देश के, लखनऊ को, देश के टॉप खबर बताउब। तो आज प्रमुख खबर में सुल्तानपुर में सड़क मामला भा है, साइबर थाना के बड़ी कामयाबी भा, गोसाईगंज के चर्चित आजाद वर्मा वाला मामला का अपडेट है, और यूपी टेट 2026 का बड़ा आदेश, और बल्दीराय में एक जहरीला सांप डसे से किशोर के साथे एक हादसा भा है, यहो शामिल बा। अब सुना पहले संक्षेप में, फिर के बाद मुख्य समाचार, फिर के बाद विस्तार से। तो पहले संक्षेप में, बल्दीराय में जहरीला सांप डसे से किशोर का मामला, हालत खराब है बा। नंदौली गांव का मामला है, 13 वर्षीय अमन खान का पैंट के भीतरी छुपा रहा है। एकरी बाद भैया यूपी टेट 2026 परीक्षा खातिर शिक्षकक विशेष अवकाश। यूपी सरकार 2, 3 और 4 जुलाई का परीक्षा दे सेवारत बेसिक शिक्षक खातिर विशेष अवकाश मंजूर कइ देहे है। एकरी बाद तीसरी खबर जौन भैया है, आजाद वर्मा वाले मामले में अंतिम संस्कार होइ गया है, लेकिन यह है कि जौन कारी बहार गांव में बा, प्रशासन के आश्वासन के बाद परिजन आजाद वर्मा के अंतिम संस्कार के हैं, तीन आरोपी जेल भेजा जा चुका है। जौन चौथी खबर है, साइबर थाना की बड़ी सफलता है। लम्हुआ निवासी प्रमोद कुमार यादव का साइबर ठगी में लगभग 1.5 लाख पुलिस त्वरित कार्रवाई कइके वापस दिलवाए बा। और पांचवी खबर है, दोस्तपुर में सांड से टकराई गई बाइक और युवक बहुत ज्यादा गंभीर घायल होइ गया। तो नरई माधोपुर गांव का है प्रसाद गौतम, सांड से टकराई गई बाइक लेके जात रहे, गंभीर हालत रहे है। अब एकरी बाद भैया जौन सुल्तानपुर जनपद का है, वो बड़ी खबर थोड़ा सा विस्तार करते ही, बल्दीराय थाना क्षेत्र के नंदौली गांव में 13 वर्षीय अमन खान का कपड़ा झाड़त रहे, ओमे पैंटवा के अंदरवा में बैठा रहा जहरीला सांप। एकरी बाद जौन बा काट लिहिस, परिजन लेके भागा है अस्पताल के। मामला काफी गंभीर है। और भैया ये सब ध्यान करे लायक बा, बरसात के मौसम में कपड़ा, जूता और बिस्तर ध्यान से देखे लायक बा और इस्तेमाल करा तबे फिर ओका कपड़ा पहिना। एकरी बाद दूसरी खबर है भैया, यूपी टेट के 2026 परीक्षा खातिर विशेष अवकाश। उत्तर प्रदेश सरकार यूपी टेट 2026 में शामिल होए ताईं बेसिक शिक्षा विभाग का सेवारत शिक्षकन का राहत देहे हैं। शासन के आदेश के मुताबिक 2, 3 और 4 जुलाई 2026 का विशेष अवकाश मिले, जेसे शिक्षक जौन है बिना दिक्कत के परीक्षा दे सकत हैं। एकरी बाद आजाद वर्मा वाला मामला गोसाईगंज थाना क्षेत्र का जौन जासापारा कारीबन गांव को मामला रहा है, तो ओमे नया मोड़ आई है। पोस्टमार्टम के बाद परिजन सड़क के प्रदर्शन करे लागे हैं। जानकारी मिलते एसडीएम प्रशासन रत्न प्रिया और एसएसपी बृज नारायण सिंह पहुंचे, आश्वासन देने परिजन का, तब जाए का अंतिम संस्कार शुरुआत भा। छह नामजद आरोपियन में तीन जेल भेजा जा चुका है, बाकी पर कार्रवाई जारी है, पुलिस एकदम एक्टिव है। साइबर थाना की जौन बड़ी खबर है भैया लम्हुआ से, तो ये जागरूकता खबर है और सब जने समझ लिया। लम्हुआ क्षेत्र के प्रमोद कुमार यादव साइबर ठगी के शिकार होइ गए। ओटीपी के जरिए उनके खाता से 1.5 लाख रुपया निकल गया। शिकायत मिलत साइबर थाना पुलिस जालसाजन के खाता फ्रीज कराए दिहिस और बैंक से समन्वय कई के पूरी धनराशि पीड़ित के खाता में वापस कराए देहे बा। एकरी बाद बड़ी खबर जौन है, दोस्तपुर में सड़क हादसा होइ गया है। नरईपुर माधोपुर गांव के हरप्रसाद गौतम जात रहे अपने मोटरसाइकिल से, सांड टकराई गया, एक जौन से गंभीर घायल होइ गए। तो एकरी बाद पुलिस जौन बाटे आगे कार्रवाई तेज कइ दिस। तो भैया ध्यान के चले लाए बा, यहो जरूरी बा। तो ई खबर सुल्तानपुर जनपद के जौन टॉप खबर रही, हम आपको बतावत रहे हैं। हम आपके अयोध्या मंडल के जौन टॉप टॉप टाइम पर सबसे ज्यादा चर्चित खबर है लेके चलते ही, तो आज मंगलवार का अयोध्या मंडल के बड़ी बड़ी खबर है। तो अयोध्या मंडल में दिन भर के कई बड़ी घटना का माहौल गरम बा। अयोध्या में राम मंदिर चढ़ावा विवाद तो नंबर 1 हइये है। कांग्रेस अध्यक्ष अजय राय के नजरबंद कइ दीन गया है। जौनपुर में मासूम बच्ची के साथे जौन हत्या होइ गए है, भारी आक्रोश देखे के मिलत बा। प्रतापगढ़ में गोली मार के जौन भा है मामला, उहो बहुत ज्यादा गंभीर होइ गए बा। अमेठी में पुलिस का बड़ा अभियान सफल भा है। अंबेडकर नगर में किसान के जोरदार प्रदर्शन भा है। अब सुना पहले संक्षेप में प्रमुख खबर, फिर विस्तार करबे। तो अयोध्या में राम मंदिर चढ़ावा विवाद पर सियासत तेज होइ गया है। कांग्रेस प्रदेश अध्यक्ष अजय राय का पुलिस नजरबंद कइ दिहिस, जबकि कांग्रेस कार्यकर्ता सड़क पर उतरि आए हैं। इधर बसपा प्रमुख मायावती दोषियन पर सख्त कार्रवाई करे के मांग कइ रहे हैं। अयोध्या में नदी में हादसा भा है। नदी में नहात समय तीन महिलाएं जौन रही हैं, उनके साथे भा, और एकरी बाद तब मौके पर सब तलाश करत हैं, अबहीं तक तलाशे जारी है। जौनपुर में एक ठी जौन मामला भा है, तो पूरा लइके गांव परिवार सब आक्रोशित है, ग्रामीण सड़क जाम कइ रहे हैं। एकरी बाद प्रतापगढ़ में गोली से जौन दिन दहाड़े मामला भा है, ओमे पुरानी रंजिश से मामला पुलिस जोड़ के देखत बा, हर पहलू पे जांच करत बा। अमेठी अंबेडकर नगर में पुलिस और किसान आंदोलन चर्चा में बाटे। अमेठी में तीन साथी चोर गिरफ्तार भा हैं, जबकि अंबेडकर नगर में किसानन का धरना और नशे में बेटवा पिता के जौन मामला एक ठी मारपीट को होई गया, ऊ चर्चा में विषय बनी बा। देखा हम भैया विस्तार करते ही, राम मंदिर चढ़ावा और कथित चंदा गड़बड़ी के मामला अब राजनीतिक रूप और गरमाई के बा। कांग्रेस प्रदेश अध्यक्ष अजय राव जब रामलला के दर्शन खातिर अयोध्या पहुंचे तो पुलिस उनका होटल में नजरबंद कर रही। एका विरोध में कांग्रेस पूरे प्रदेश भर में सड़क पर उतर गए, प्रदर्शन किहिस। यहरी बसपा प्रमुख सुप्रीमो मायावती पहली बार बयान जारी कइके दोषियन पर कड़ी कानूनी कार्यवाही करे के मांग कइ देहे हैं। एकरी बाद भैया अयोध्या से एक जौन दुखद खबर आए है स्नान करे वाले मामला में, ओके अबहिनो तलाश जारी है। जौनपुर में जौन एक 4 बरिस का मामला रहा है, ओके पूरा परिवार एकदम, पूरा ग्रामीण, पूरा क्षेत्र सड़क जाम कर दी, पुलिस बल मौके पर तैनात होई के आरोपियन का तलाश जारी किहे है। यानी जौनपुर में यूपी टेट 2026 खातिर 23 परीक्षा केंद्र बनावा गा है, जहां 2 जुलाई से परीक्षा कराई जाए। प्रतापगढ़ आई जाए भैया, प्रतापगढ़ में एक युवक के साथे जौन गोली मारे वाला मामला भा है, ओहमे जौन बा घटनास्थल पर पुलिस पहुंच के जांच में जुट गए। यानी शादी के झांसा दई के शोषण के आरोप में एक दरोगा निलंबित होई गए बा। ई प्रतापगढ़ का मामला है। कुंडा पुलिस का जेठौती नकबजनी कांड में दुई आरोपी गिरफ्तार भा हैं। एकरी बाद अमेठी के टॉप खबर आई जाए भैया। अमेठी पुलिस ऑपरेशन चक्रव्यूह के तहत तीन साथी चोरन का गिरफ्तार कैले है। आरोपियन के कब्जे से नकदी और अवैध असलहा बरामद भा है। दहेज हत्या के एक मामला में पति, सास और ससुर का गिरफ्तार करके जेल भेज दिन गया है। ये अमेठी पुलिस का मामला है। अब अंबेडकर नगर में आई जाए। अंबेडकर नगर में जलालपुर तहसील में भारतीय किसान यूनियन अराजनैतिक के बैनर तले किसान जोरदार प्रदर्शन किहे हैं। किसान राजस्व अभिलेखन का और हर घर जल योजना में गड़बड़ी का आरोप लगाए हैं और कार्रवाई का एक मांग करत। यही के बाद आई जाए भैया मछलीगांव क्षेत्र में नशे में धुत जौन बाटे बाप बेटवा में काफी झगड़ा होइ गए, काफी ज्यादा मामला बढ़ गया है। पुलिस पूरी मामला के जांच करत बा, आगे कार्रवाई में लग गया है। एकरी बाद फिर आई जाए सबसे चर्चित भैया, पूरा अयोध्या मंडल के मानसून सक्रिय होइ गया है, तैयारी में होइ गया बा पूरा भैया। मौसम विभाग अगले काल से 48 घंटा का रोज करत बा, लेकिन अबहीं पूरी तरीके से बारिश ना होत बा, लेकिन जौन बतावत है ओका फिर से बताई दी, अगले 48 घंटा के भीतर तेज बरसात, गरज चमक और आकाशीय बिजली की संभावना जताई गया है। येलो और ऑरेंज अलर्ट जारी कई दिन गया है। लोगन से सावधानी बरते के अपील कीन जात बा, लेकिन कल से अपील चलत बा। मौसम तो बड़ा अच्छा बनी गया है, लेकिन बरिसिया जैसे चाहिए झकझका के पूरी बारिश ना होत बा, झम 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 चालू हुई जाए। तो ये आप सब देखत हैं अवधी समाचार, अवधी तक पे हम आपको बतावे ले कपिल देव शुक्ल। अब एकरी बाद आई जाए भैया जौन टॉप खबर यह है लखनऊ के, और एकरी बाद देश के टॉप खबर। तो राजधानी लखनऊ से लई के पूरा देश में कई बड़ी घटना गवाह बना है। लखनऊ एयरपोर्ट का ऐतिहासिक सम्मान मिला। योगी कैबिनेट में कई जन कल्याणी फैसला कई दिन गया है। राम मंदिर चढ़ावा विवाद पर सियासत और तेज होइ बा, जबकि देश में सुप्रीम कोर्ट, अर्थव्यवस्था, सड़क हादसा, खेल और अंतर्राष्ट्रीय घटना खूब चर्चा बनी बा। अब सुने पहले संक्षेप में प्रमुख खबर, फिर एकरी बाद पूरी खबर विस्तार करबे भैया। तो फिर शुरुआत करते ही संक्षेप में, आप सबका खूब अच्छी तरीके से सुन लें। लखनऊ एयरपोर्ट का बड़ा सम्मान मिला है। चौधरी चरण सिंह इंटरनेशनल एयरपोर्ट देश का पहला ईट राइस कैंपस प्रमाणित हवाई अड्डा बन गया। योगी, एके विस्तार करब अब अगवा। यूपी के कैबिनेट का बड़ा फैसला बा है। एके संस्थान में पढ़त सगे भाई बहन का एक बहन के फीस माफ करे के और युवक जौन और युवक पात्र हैं उनके बेरोजगारी भत्ता नियमावली का मंजूरी मिल गया है। एकरी बाद भैया तीसरा, राम मंदिर चढ़ावा विवाद पर सियासत बढ़ गया है। बसपा प्रमुख मायावती दोषियन पर कड़ी कार्रवाई की मांग किहे हैं, लेकिन राजनीतिक लाभ उठावे से बचे के सलाह देहे हैं। लखनऊ में अपराध और कार्रवाई, तो पति पर कथित रूप से धीमा जहर दे के आरोप में पत्नी गिरफ्तार होई के बा, जबकि शिक्षा मित्रन का मशाल जुलूस चर्चा में बना बा। एकरी बाद भैया देश के बड़ी खबर आई जाए। सुप्रीम कोर्ट भरत भूषण तिवारी एनकाउंटर मामले में सीबीआई जांच के मांग पर हस्तक्षेप से इनकार कर दे बा। यमुना एक्सप्रेसवे हादसा, विदेशी कर्ज के रिपोर्ट और फीफा विश्व कप भी सुर्खियन में बना बा। एकरी बाद आई जाए, फिर हम आपका एका सब पूरा विस्तार करते ही। एक विस्तार से देखें पूरी खबर, लखनऊ और पूरे देश दुनिया के। तो राजधानी लखनऊ के चौधरी चरण सिंह इंटरनेशनल एयरपोर्ट अब देश का पहिला ईट राइस कैपस प्रमाणित एयरपोर्ट बन गया बा। खाद्य सुरक्षा और स्वच्छता के उच्च मानक पूरा करे से ई सम्मान मिला है। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के अध्यक्षता में जौन कैबिनेट बैठक भय, ओमे अहम फैसला भा। पात्र युवन और खातिर बेरोजगारी भत्ता नियमावली में मंजूरी भया है, जबकि एके संस्थान में, एक्के संस्थानवा में अगर भाई बहिन पढ़त हैं, तो एक बहिन के फीस माफ करे के फैसला होइ गया बा। राम मंदिर चढ़ावा विवाद पर बसपा प्रमुख मायावती कहीं कि दोषियन पर कठोर कार्रवाई होई, लेकिन ई मुद्दा पर राजनीतिक लाभ उठावे से भी बचें सब लोग। चिनहट क्षेत्र में एक पतित पति और कथित पत्नी के मामला चलत बाटे, आरोप लागत बा ओपे। यारी शिक्षा मित्र मानदेय और अस्थायीकरण के मांग के लइके मशाल जुलूस निकाले के तैयारी कइ रहे हैं। मौसम विभाग चेतावनी दे दे बा, 1 जुलाई से लखनऊ मंडल में भारी बारिश, मानसूनी बरसात चालू होइ जाए, तेज हवा और बिजली गिरे के संभावना जताए दीन गया है। तो जौन देश के बड़ी खबर है, उमें आई जाए। सुप्रीम कोर्ट भरत भूषण तिवारी कथित एनकाउंटर मामले में तत्काल सीबीआई जांच के मांग वाली याचिका पर सुनवाई से इनकार कर दीस है। अदालत कहिस कि मामला पहले न्यायिक जांच के दायरा में आवे, पहले न्यायिक जांच के दायरा में है, तो एक ताई कहत है कि आप हाई कोर्ट वाले मामले अब जा, हुआँ होए। राम मंदिर चढ़ावा विवाद में हनुमानगढ़ी के महंत धर्मदास के बयान से संत समाज और राजनीतिक हलका में बहस तेज होइ गया है। एकरी बाद भैया आई जाए बड़ी खबर में। आरबीआई के ताजा रिपोर्ट के मुताबिक भारत के विदेशी कर्ज 72 लाख करोड़ रुपया से अधिक बतावा जात बा। भैया काफी बढ़ गया है, बहुत ध्यान करे वाली चीज होइ गई बा। यमुना एक्सप्रेसवे पे बस और ट्रक के टक्कर में कई लोग गंभीर घायल होइ गया हैं। एकरी बाद मुंबई में स्कूल बस पे भारी पेड़ गिरे से एक काफी यहूँ कुछ चोटान है। भैया, ई आंधी तूफान आई रहा है, वही में होइ गई। खेल जगत में फीफा विश्व कप से जर्मनी बाहर होइ गई बा, जबकि ब्राजील और पैराग्वे अगले दौर में पहुंच गया है। अंतर्राष्ट्रीय स्तर पर वेनेजुएला में भूकंप से काफी ज्यादा संख्या बढ़ गया है, राहत और बचाव अभियान अबहीं जबरदस्त चलत बा। तो ई जौन जानकारी रही भैया, पूरे सुल्तानपुर के टॉप खबर जौन रही आप सबका बताए, जौन पूरे अयोध्या मंडल के टॉप खबर रही, एका आपको सबको बताए, जौन है टाइम पर सबसे ज्यादा चलत बा राम मंदिर प्रकरण चढ़ावा का, ओके आप सबका जानकारी देहे चंद्र। और एकरी बाद भरत भूषण तिवारी के मामला में पूरी अपडेट देहे आप सबका। तो ई लगातार हमारे खबर जौन अवधी समाचार है, लगातार चलत बा भैया। रोज शाम की अवधी समाचार लेके हम आइत है अपने अवधी तक से, और 10 सेकंड लेट में हमारे केडी न्यूज डिजिटल दिखाई पड़त है। तो हमारे जौन दर्शक हैं, जौन देखत हैं, उनसे हम एक बार फिर रिक्वेस्ट करब कि भैया हमारे 8:30 बजे एक पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम आवत है, जौन में जबरदस्त चर्चा होत है मुद्दन पे, तो आप सब राय देत हैं, जरूर वह कार्यक्रम में शामिल होएं। वो कार्यक्रम बहुत बेहतरीन करे के कोशिश कीन जात बा, कई मेहमान, आम जनता जुड़त है, आपन राय लेके आपन बात बतावे, तो आप सब कमेंट बॉक्स में जुड़ें, ओमे आपन राय करें, लिखें, बतावें। साथे हम अपने दर्शकन से कहे चाहब कि हमरे अवधी तक का ज्यादा से ज्यादा सपोर्ट करें, अवधी तक चैनल का और केडी न्यूज डिजिटल का। 8:30 बजे लाइव कार्यक्रम दोनों चैनल पे, दोनों प्लेटफॉर्म पे, जितना सोशल प्लेटफॉर्म है, सब जगह एक साथ लाइव कार्यक्रम। तो आप सब एका ज्यादा से ज्यादा स्नेह दें, प्यार दें, दुलार दें और यह कार्यक्रम का ज्यादा से ज्यादा शेयर करें। अवधी समाचार का हम चाहब कि जौन हमरे अवध क्षेत्र के यहाँ, जौन देश विदेश में जाके बैठा हैं, सात समंदर पार बैठा हैं, वहीं तक बात पहुंचे तो ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें, आप सब लाइक करें, तबे ई बात पहुंच सकत है। आप सबके सहयोग से अवधी समाचार ही बेहतर है साथ। और फिर एक बार बताओ कि हमारा जौन पूछता है सुल्तानपुर एक जबरदस्त बेहतरीन कार्यक्रम चलत बाटे, बहुत जबरदस्त मुद्दा के साथ चर्चित शो है पूछता है सुल्तानपुर। एमे बेहतरीन जौन चर्चित मुद्दा देश पे चलत रहत, साथ में स्थानीय मुद्दा पे चर्चा होत, वही चर्चा के दौरान दोनों होत है, एक देश विदेश के जौन चर्चा होत, देश स्तर पर, प्रदेश स्तर पर, साथे में वही टाइम पे स्थानीय मुद्दा जौन रहत है, उहू के लइके चर्चा होत है। और वही टाइम पे जौन सब कमेंट लिखत हैं, उहू सब पे चर्चा होत है। तो एक बेहतरीन कार्यक्रम है आप सबके भैया स्नेह से लगातार चलत बा। हम चाहब कि आप सब ज्यादा से ज्यादा जुड़ें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें, तब ये अवधी समाचार ही बेहतर और हो पाए और दूर तक जाए। हम चाहब कि हमरे अवधी तक का ज्यादा से ज्यादा फॉलो करें, शेयर करें और केडी न्यूज डिजिटल को ज्यादा से ज्यादा स्नेह देत जाए। तो अब हम अपने कार्यक्रम का समापन करबे अवधी समाचार का। कल फिर कौनो बेहतरीन, अब कौनो का तो रोजे का है, रोज समाचार बेहतरीन आवत बा, जौन जौन समाचार आवत बा, सुख दुख दोनों लइके, उ समाचार लइके हम फिर कल आप सबके सामने हाजिर होब। अबहीं चूंकि 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर चर्चित शो है, ओमे पूरी तैयारी करे का है, बेहतरीन मुद्दा रहत है। आज जौन मुद्दा है, वो पे तीन मुद्दा है, लेकिन जौन मेन मुद्दा है, वो भरत भूषण तिवारी इनकाउंटर में आज का अपडेट का है, एके जानकारी देबे। राम मंदिर चढ़ावा प्रकरण में आज का भवा, एके पूरी जानकारी देबे। एकरी बाद जौन केतन सिया का मामला रोज पलटी मारा करत बा, एक एक सिफुगा आवा करत बा, ओके आज जानकारी देब कि आज कौन कौन सिफुगा छुटा है। ओमे सही सही पूरी जानकारी होई जाए, सब कुछ होई जाए। अपन भाई पुलिस अबहीं जांच करत बिया, चूंकि न्याय का मामला है, कोर्ट का मामला है, तो फैसला तो उतना जल्दी होए ना जब तक पूरा साक्ष्य न होए। तो ये तीन चार अपडेट लगातार बनी है, जेका लइके हम आवत ही। तो आज जौन भरत भूषण तिवारी के मामला के का अपडेट है, ओका लइके आउब। ओमे विशेष चर्चा है, तो आप सब जरूर 8:30 बजे जुड़िहैं। वह विशेष चर्चा में, मुद्दा में, जबरदस्त लाइव डिबेट शो में आपन बात रखें। आप सब आपन राय ओमे कमेंट बॉक्स में डालें, जौन हम तक पहुंचे, तो जौन चर्चा के दौरान आप सबके जौन बात कहे रहिहैं, वो सब बात सामने रखी जाए। तो ये इतना हम आया है भैया, अब समापन करबे अवधी समाचार का, चूंकि अब तैयारी करे चलत ही 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर। आप सबके स्नेह प्यार दुलार ऐसे बना रहे, ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। कल फिर बेहतरीन अवधी समाचार के साथ हम आपके सामने फिर हाजिर होब। एकरी बाद अब 8:30 बजे चलत ही तैयारी करे पूछता है सुल्तानपुर के, आप सब जरूर 8:30 बजे ओमे जुड़ें। और अब हम अपने अवधी समाचार का समापन करब। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।